मोरे हरि केउ ना विपतिया मा साथी, मोरे हरि केउ ना विपतिया मा साथी। एक हमरे बियटा, एक हमरे मोटुआ, अरे वनहू निकार दीन घरवा से। मोरे हरि केउ ना विपतिया मा साथी। एक हमरे सासु, एक हमरे ससुर, एक हमरे सासु, एक हमरे ससुर, अरे वनहू निकार दीन घरवा से। मोरे हरि केउ ना विपतिया मा साथी, सबही निकार दीने घरवा से। मोरे हरि केउ ना विपतिया मा साथी। सबही मिलके हमें घरे से निकार दीन। बतावा हम कहाँ के जाई, हम कहाँ के जाई बतावा। ए गलियाँ ए चौबारा, यहाँ आना ना दोबारा। अब हम तो भए परदेसी, कि मेरा यहाँ कोई नहीं, कि मेरा यहाँ कोई नहीं। हे बहिनी हरो, बतावा हम कहाँ के जाई आए? हमें कौनो सहारा नाय न, वही कस निहा दिया। बपई जौ हुअते, खबर हमरे उलियाते, बपई जौ हुअते, खबर हमरे उलियाते। अरे माई कई कवन सहारा, मोरे हरि केउ ना विपतिया मा साथी। अरे बहिनी, जब से हम बियाह होइके आए, तब से भाई हम कहूँ गयू नाय ने, हम कहूँ देखे वेखे नाय ने। लेकिन ओकरे नास गाड़े घरे अब हम जाब न लौट के। कौनो दुनिया के हम चली जाब, लेकिन ओकरे घरे हम अब जाब न। बतावा, ऐसे हमका निकार दीस, पूरा गाँव ऐसे देखत रहा बहिनी, ऐसे पूरा गौना ऐसे देखत रहा। बताओ, ऐसे हम चली आए, वही कौन परानी बहिनी बोले नाय कि मोटकी रुक जा। अरे बहिनी हरो, हमरे लगे काव बताई बहिनी हरो, एक्को रुपयवो नाय आए कि बस म बैठब, कहूँ के जाबे करब तो ओकर केरौनो दे देबे आए। हमें केहू बैठबो न करे बस म, जात है बहिनी हरो, पैदल जहाँ ले जाए पाउब जाब आपन भूखे पियासे बहिनी हरो, काव करी और हम बहिनी हरो। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, देखा हमें कौनो अबहीं के गोहरावती आए। अरे वह कि तो ललकी भतार काटी हुए, कि तो दखिनाही भतार काटी हुए। हुआँ नाय बोली एक्को, आई आए गोहरावत पीछे से, अरे ओ बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, कहूँ जावा ना, चला लौट के। देखा बहिनी हरो, कहन वही दखिनाही ललकी आए, वह दखिनाही आई आए भतार काटी, हुआँ नाय बोले सिया जिज्जी जिज्जी करे आई आए भतारा काटो। अरे बड़की जिज्जी, चला लौट चला जिज्जी। अरे नाई हो दखिनहा बहिनी, हम जाबे ना वही घरे अब लौट के। बतावा, पूरे गाँव के सामने हमें बेइज्जत कई देहे घरे से निकार के। ई बतावा बहिनी, हम कवन मुँह लगाए के जाई हम वही घरे मा आए? अरे मोर जिज्जी, जौन हुए के रहा होइगा जिज्जी, मोर जिज्जी लौट चला। तोहरे बिना कैसे रहबे बड़की जिज्जी हम? अरे हे दखिनहा बहिनी, जा तू और ललका दुइनो जनी रहो बहिनी। अब वही घरे मा हमका जो सबही निकार देहे है, तो वही घरे मा हम बतावा कौने हक से जाई बतावा। अब दुनिया में हम कहूँ बही बिलाए जाबे, कौनो दुनिया में कौनो कोना चली जाब, लेकिन हम वही घरे अब लौट के न जाब। अरे बड़की जिज्जी, इतना लड़ाई झगड़ा सबके घरे हुअत है, चला लौट चला जिज्जी, इतना नाय गुस्सा हुआ जात बड़की जिज्जी। ई बतावा दखिनहा बहिनी, ऐसे तोहरो मनसेधुआ सबके सामने ऐसे घर से निकार दे हुअत और केहू आवत बलावे तो ऐसे वापस चली जातू तू? अरे बड़की जिज्जी, तोहरी के ना हमका घर से निकारे होते ना, घर से ना निकरित हम, ना कहूँ जाइत। कह दीत, हम बियाह होए के आई, हमार हिस्सा बा, हम कहूँ न जाब। तुहें बड़की जिज्जी निकरे के नाय रहा घर से, और तुहका लड़ जाए के रहा, कह दे के रहा, हम कहूँ न जाब, रहब यहीं। जितने तोहार घर आए, उतने हमरो घर आए। अरे दखिनहा बहिनी, तू तो आयु हमार हलियो खबरिया लिए वापसो ले जाए। ललकी केतना मोहात रहे ने, वो झांक नाय चितैस बड़की जिज्जी गा चली गई कि बाटी कहाँ गई, कहाँ नाय। अरे नाही बड़की जिज्जी, ललका बहिनी हमरे सथवा आवत रही, आवत यहाँ। अरे दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी के रोके रहू, बस आई गएन। आई हो मोरी मैया, हमरी बड़की जिज्जी के देख लिया का हाल होई गए बाय। आई हो दादा, हमार बड़की जिज्जी हरदम हंसा खिलखिलावा करती रही हैं, और आज देख लिया हमार बड़की जिज्जी एकदम मुरझाई गए हैं, राम के मर्जी। अरे बड़की जिज्जी, तू टेंशन वेंशन न लिया, चल अपने घरे लौट के, और हम और दखिनहो तोहरे साथे अही। अरे नाही हो ललका बहिनी, दखिनहो बहिनी से हम बताए देहन और तुहू से बताए दियत ही। वही घरे बहिनी हम लौट के जाब ना अब। अरे बड़की जिज्जी, हम तुमका जाए न देब कहूँ का। हाँ बड़की जिज्जी, ललका बहिनी सहिए कहत है, तुमका हम कहूँ जाए न देब। अरे बड़की जिज्जी, जनतू ना है, काहे के ताईं तोहरे मोटू निकारे हैं घर से? अरे उहे बुढ़ियवा भतार काटी जवनी है, उहे सिखवत रही ही। अरे का कहू ललका बहिनी? अरे हाँ बड़की जिज्जी, हम सही कहत हई तोसे। उहे बुढ़िया भतार काटी जवनी है, उहे तोहरे मोटू का रात दिन सिखवत रही ही। अरे बड़की जिज्जी, कल्हिया रतिया में हम सुने सिखवत रही। अरे का सिखवत रही उ भतार काटी ललका बहिनी? अरे बड़की जिज्जी, तू टेंशन वेंशन न लिया, तुमसे सब बतावत हई हम। अरे ललका बहिनी, बताऊ तू, हमरे पेटवा में बड़ी खलबली मची है, कवन बात है? ई बुढ़िया भतार काटी काव सिखाई दीस, जौन हमार मोटुआ हमका अपने घर से निकार दीस। अरे बड़की जिज्जी, इहे कहत रही ही कि मोटकी ज्यादा काम वाम नाय करत। भैया हो, ओसे कौनो बतिया कही थी कि एका कइ ले मोटकी, तो हमें धई खात है। अरे जिज्जी, और कहत रही ही कि आज दोपहरवा हम मोटकी से कहेन कि आओ मोटका, हमार गोड़वा के अनकी दबाए दिया तो बहुत पिरात है। अरे जवन मेर भैया हमका चहियटी कि हम तोहरे नौकरी लिखाए ही, जौन तोहार गोड़ दबाई। और कहत रही ही बड़की जिज्जी कि मोटकी तीन दाईं भर भर थरिया खात दिन भरे में। और हे भैया, चाउमीन आवत, चाट आवत बिकाए, तो मोटकी के पैसा ना रहत, तो वह गोहुआ निकाल के ले जाए के बेच के चाट चाउमीन खात है। आई हो मोरी मैया, ई इंजाम बुढ़िया भतार काटी हमरे ऊपर लगाए है। इहे सिखाए बाय हमरे मोटुआ के, जौन हमार मोटुआ पगलाए गा है ओकरे सिखाए मा। ताले का गाड़ा, ओकरे तनी बुद्धि नाई ना। बतावा ले, हम 10 साल होई गा आवत जात, एक ठी बेटवा होई गा, हैं? पहिले हम गोहूँ बेच के चाट चाउमीन नाई खाएन, एक ठी बेटवा होई गा त हम गोहूँ बेच के चाट चाउमीन खात ही। और बुढ़िया उ भतार काटो सिखवती है जवन हमरे गोलुआ के पापा का। अरे बड़की जिज्जी, वही औरो कहे हैं, बड़ी इतनी बतिया नाई ना। अरे बड़की जिज्जी, जब हम रतिया में उठेन ना, फुसुर फुसुर हमें सुनान, तो वही दरवाजवा के लगा खड़ी होई के जिज्जी, हम सब सुनेन ओकर बुढ़िया के बात, जौन मेर बड़के भैया के सिखवत रही ही। हे बड़की जिज्जी, बैगिया उतार के निचवा धई दिया, नहीं थक जाबू बड़की जिज्जी, ऐसे सुबेरे से कुछ खाए पिए नाइन तू। देखा कितनी कमजोरी आई गए है ललका बहिनी बड़की जिज्जी के। अरे ललका बहिनी, सहिए कहती है तू, यही हमसे सबेरवा बताए देहे हुआ तू, तो हम घरे से निकरित ना कि ये बुढ़िया भतार काटी सिखाए बाटे हमरे मोटुआ का। अरे ललका बहिनी, अरे आज 3-4 दिन से हमार मोटुआ हमसे सोझ बोलत नाय ना, मुँह फुलाए फुलाए रहत, कौनो बतिया कही थी तो धई खात है। अरे बड़की जिज्जी, वही के से निहा दिए है, सिखई बुध उपराजी माया। अरे दखिनहा बहिनी, जनतू ना तू, सिखई बुद्धि अढ़ाइये घड़ी रहत है, और सिखाई दी तमाशा जौन उनका करावे के रहा कराए ली। जो जनिहैं बड़के भैया कि बड़की जिज्जी चाट चाउमीन नाय खाती बेच के गोहूँ। अब बताओ, हमहू दोनों जने घर में रही थी, अब बेच के कभो खात होती तो हम देखित ना। इतना दिन होई गा हमहू को 4 साल आवत जात, अब वही हम तो कहियो नाय देखेन बड़की जिज्जी गेहूँ बेच के चाट चाउमीन खात हुए। अरे हाँ ललका बहिनी, सही कहतिया, हमहू को 3 साल होई गा आवत जात, हम बड़की जिज्जी कभो नाय देखेन। ललका हो, तुमका पता रहा है, जब मोटुआ हमार हमका घर से निकारत रहा पूरा गौना के सामन में, तब मुँह नाय खोल पाई हो। माना जब सिखवत सुनिउ बूढ़ा क तब नाय बोलिउ, और जब घर से निकारे लागे तब तो तुमका बोले के रहा। इतना तो कहिन दिए के रहा तुमका दुइनो जनी का बड़के भैया हो, दीदी चाट चाउमीन नाय खाती गोहूँ बेच के। हमहू को 4 साल होई गा आवत जात। बतावा ललका बहिनी, दखिनहा बहिनी, इतना दिन होई गा तुमका दुइनो जनी का आवत जात, कभो कौनो चीज हम लाई होई? पहिले हम अपने मुँहे में नाय डाइत, एक ठे बेटवा बाय, वहू को नाय दीते एक ताय पहिले। सबसे पहिले तोहरेन दुइनो जनी के हाथे धरत रहेन है, तो फिर एक ठो बेटवा बाय वका दी, जौन बचत रहा उहे अपने मुँहे में डाल लेत रहेन थोड़ ढेर। बतावा, इतना तुमका दुइनो जनी के हम मान सम्मान देहेन, आज तू दुइनो जनी हमका पूरे गाँव के सामने बेइज्जत करवाए दिहु है। घरहिन में बताए देहे होतू हमरे मोटुआ से, तो काहे के हमें घर से बाहर निकारत, काहे के हम पूरे गाँव के सामने बेइज्जत होइत, काहे के हमारे घर से निकारी होत है? अरे बड़की जिज्जी, हमका माफ कर दिया जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, माफ कर दिया बड़की जिज्जी। अब इस गलती कभो न करब बड़की जिज्जी हम। अब केहू कुछू कहे बड़की जिज्जी, तो हमहू दखिनहो बोल परब। अब ना बर्दाश्त करब केहू हमरे बड़की जिज्जी के ऊपर कौनो बात कहे तो, चाहे बूढ़ा हुए, चाहे बुढ़ऊ हुए, चाहे बड़के भैया हुए। अब केहू का अदब करब ना। अरे इतना दिमागवा हमारे नाय पुरवा है। नहीं सही कहत यह बड़की जिज्जी, घरइन में बताए दे हुए तो बूढ़ा के सब अकड़ ठिकाने आए जाते, जौन 10 दिन से सिखवती हैं तोहरे बारे में, भतार काटो। हाँ बड़की जिज्जी, हमें माफ कर दिया बड़की जिज्जी, अब ऐसी गलती हम कबो करब ना। चलो हो ललका दखिनहा, माफ केहन तुमका दुइनो जनी का। हाँ बड़की जीजी, अब भैया जान जइहैं सब बात तो तुमका माफ कइ देइहैं। बूढ़ा क चार बात सुनइहैं, जब असलियत जान जइहैं तो बुढ़ियो के पता चले। अरे हाँ हो दखिनहा बहिनी, सही कहती है। आज का बड़के भैया के सिखाई के बड़की जिज्जी के निकरावती हैं, बिहान का हमरे कलुआ के सिखाई के हमहू के निकराए देइहैं। अरे हाँ हो ललका बहिनी, सहिए कहती है। आई हो दादा, हम तो अपने दिमागवा में दौरउबे न भैनी बतिया। अरे तुमका दुइनो जनी के निकारी कराए के, अरे हमरे वनहू को सिखाई दे, हमरो निकारी करवाए दे। यस यह बुढ़िया। अरे नाही हो दखिनहा बहिनी, केहू घर से न निकार पाए अब। अब वो बुढ़िया से हम टक्कर लेब, टक्कर। देखित कैसे हमका भतार काटो घर से निकरावत ही। वही केसनिहा दिए हैं। अबहीं तक का नीके नीके रहत रहन, अम्मा अम्मा करत रहन। अब उनका हम बताउब। सासू जी तूने मेरी कदरे न जानी, सासू जी तूने मेरी कदरे न जानी। जब से तेरे घर में आई, एक पल चैन से रह ना पाई। सासू जी तूने मेरी कदरे न जानी। जब से तेरे घर में आई, एक पल चैन से रह ना पाई। सासू जी तूने मेरी कदरे न जानी। अरे ललका बहिनी, अब्बे हमार मोटुआ सब सच्चाई जान जाए, त देखियो हमका केस मोहाई। और उनका बूढ़ा का चार बात सुनाए, चार बात। संझवा सुबेरवा उनका सुनाए कि हमरे मोटकी का घर से निकराए के ओकर बेइज्जती कराए दिहू तू गाँव वाले के सामने। यस यह तू। अरे हमार मोटुआ एकदम उनका सहूर जान जाए ना, तो बूढ़ा के दाल गलाई ना गले कभो। अरे हाँ हो दीदी, सहिए कहतिया, वही केसनिहा दिया है। मियाँ बीबी राजी तो का करिहैं काजी। हे ललका बहिनी, दखिनहा बहिनी, देखा भैया लोग जौन हम घर छोड़ के चली जात रहन हैं, केतना दुखी होइ गए हैं, इनका खुश कइ दिया। अरे बड़की जिज्जी, तुहसे बेहतर के जानत बड़की जिज्जी, तुही सबका दुखी करे है, तुही खुश करा। तू जो हंस दे, तू जो हंस दे, तू जो हंस दे बहार आ जाए, मेरे दिल को करार आ जाए, हो मेरे दिल को करार आ जाए। तू जो हंस दे, तू जो हंस दे, तू जो हंस दे बहार आ जाए, हो मेरे दिल को करार आ जाए, हो मेरे दिल को करार आ जाए। देखा, देखा ललका दखिनहा बहिनी, हमार भैया बहिनी हरे, अबहिना केतना दुखी रहे हैं। वहीं के देखा इनके सबके चेहरा पे केतनी मुस्कुराहट आइ गए। देखा। अरे हाँ बड़की जीजी, सहिए कहतिया, अबहीं के भैया बहिनी के चेहरा पे मुस्कुराहट आई। यही तो कही थी बड़की जीजी, हंसी तुम हो, खुशी तुम हो, मुस्कुराहट तुम हो, धड़कन तुम हो, मेरी बड़ी जीजी, मेरी बड़ी जीजी। अरे बस कर तू हो ललका बहिनी, एतना बखान ना कर तू हमारे। हे भैया बहिनी हरो, ए हमार ललका दखिनहा बतिया मुलझाए रही हैं, अब जाए के टाइम होइ गए, ठीक है ना? आपो सबही जाए से पहले सब्सक्राइब चैनलवा कइ लेहा। हाँ भैया बहिनी हरो, बड़की जीजी सहिए कहती हैं, आप सबही हमारे channel subscribe, like, comment, share जरूर कर जाया। सुना सुना भैया बहिनी हरो, अपने नातो बात में बताए दिया जाए, सब्सक्राइब करवाए देहा। सब्सक्राइब कर लिया जाए भैया बहिनी हरो, जे हर एक वीडियो सबसे पहले आप सबके पास पहुँचे। हाँ भैया बहिनी हरो, यही तरह प्यार आशीर्वाद आप सभे देत रहे और आप सबके लिए हम यही तरह मेहनत करा करब। जात ही भैया बहिनी हरो, बाय बाय। बाय बाय भैया बहिनी हरो, बाय बाय।